अरे भैया, ये कहाँ हमका लइके आयो है, आए? अरे सब यहाँ खाली पेड़ पेड़ दिख रहा है, सब है। अरे, हियाँ से ना, पहिलकी पतोहिया तो लइ गए रहन हम। हियाँ से लइ गए रहा तू? और का? अच्छा। हियाँ तुम्हारा लौंडा फांसे के कोशिश करिस रहा, ना फांस पे हम फांसी लइ गए रहनी। तो यहाँ वो पार्क हुआ है। हाँ, देखत तो हन, हियाँ सब एक दूसरे के लिए सब फंसाए घूमत है। हाँ, कहो ना, मार हुई जाए हियाँ पर, ये सब ना कहो तुम। का मतलब, बुढ़ाए तो आओ खड़ी है का? दुनिया मतलब घूमे आवत है। आओ, आओ का घूमे तो आओ तुम, तुम्हारा का मतलब है? ना तो हम तुम अकेले यहाँ बैठे हैं, सब एक साथ में घूमत हैं। तो हमहू तुम साथे में तो हन। अरे भैया, तो हमरो कुछ जुगाड़ उगाड़ करवा दो, देख लो इधर कब में सब। अरे, का है, का? एक जुगाड़ करवाए रहन तो तुम्हारे लौंडे के दे दिन। अब नंबर है हमार जुगाड़ होए के रहा। अरे तो एक लौंडा के दे दो, एक हमरे कत्ती जुगाड़ कर दो, वहाँ कौन बात है? अरे दो दिन बचे जिंदा की का तुम विधवा कह दी है? सुनो। अरे अब सुनो। हाँ। अब जा रहन लौंडिया फांसे हम। लौंडिया सबसे ज्यादा आवश्यकता है गए हमका। ये का है? हमका बहुत जरूरत है लौंडिया के। अरे तुम 25 साल का आधार कार्ड पर हम, वैसे 27 के रहन हम। 2 साल में घटाए लिखवाए हैं। हम जा रहे हैं लौंडिया फांसे, ठीक? जल्दी आयो, जल्दी। यो ले, ले लियो, लगा लियो इका। हाँ, ये चश्मा दे दो हमें भैया। हाँ। अरे वाह। अरे, इमा तो बड़ा सुंदर दिखात है, बड़ा साफ साफ दिखात है। और इमा तो लौंडिये दिखात है, इनका लगा एक बात। अच्छा, यही लागत है भुलनवा हियाँ पर बार बार घूम घूम आवत रहा, कहत रहा कि चच्चा हम लखनऊ जाइत है। वाह बेटा, अब हम, अरे, ये को का होई गवा है, देखो, ये कैसे कैसे मुंह बनाए रही। अरे अंकल, कुछ नहीं हुआ है हमको। फिर ऐसे ऐसे काहे कर रही? अरे, का होइगा, का होइगा, का होइगा? अरे, इका देखो, ये ऐसे कभी कर रही है, ऐसे कर रही है, पता नहीं कैसे। अरे, इनको कुछ समझाइए, क्या है ये? अरे, वीडियो बना रही है लौंडिया। तो ये कौन वीडियो बनावे के तरीका है? तुमसे का मतलब, तुम अपने काम से काम रखो। ये देखो, ये देखो। ये? ये, हाँ, हाँ। या देखो, अरे, तुम हमका देखो ना, हम देख रहे हैं ना उधर। तो अरे, हमका देखो तुम ना, हमसे बात करो तुम। तो हम उधर देख लेब तो का होई जाए? का होई जाए, बहुरे, ना मुँह, एक मुँह ना देखा चाहिए। बहुरिया का? बहुरिया, वो हमार बहुरिया है। हाँ। होए वाली। होए वाली ना, कौनो बात ना चाहिए, तो वैसे बहुरिया बनाए लेत हो तुम। अरे शांत रहते हैं इधर। हमहूँ मार खवाई हो, तुम भी मार खाई हो। ये गाँव से आए हैं क्या? गाँव से नहीं आए हैं, अपने हम घर से आए हैं। तुमसे कुछ लेना देना है? अरे। देखते हैं, देखते हैं कैसे। तुम मरियो मरोई हो। देखे जाओ तुम, कहाँ कत्ती हाथ हमारे चली गए, बताओ। तनी तेज बोल लो, तनी। यहाँ की लड़कियाँ बड़ी होशियार होती हैं। हमका होशियारे चाहिए, चूतिया ना चाहिए हमका, समझो? हमका होशियारे बिटिया चाहिए। ये घर के कोनो काम करी? हम काहे के हन? तुमका बनाए बनाए खवान तो ओका बनाए बनाए खोइबे। वाह बेटा वाह, आज तुम बता दियो कि हमार लड़का तू ना हो। तुम्हारा चक्कर में यहाँ हाथ चली गई। हाथ चली का गई? देखो कतनी घूम रही है, चाहे जी का जब तुमका यही करे का है। देखो, अच्छा। दू जने हैं साथ हम। पीठ दिया है, पीठ फुला दिया है हमार तुम्हार, पता है तुमका? अच्छा, तो इस साथ में घूम रहे हैं तो मतलब अरे, ई भाई बहन ना आए। हाँ। हाँ। तब का? ज्वाड़ा है, ज्वाड़ा। ज्वाड़ा? हाँ। वाह, ज्वाड़ा। इंग्लिश में बोलते हैं कपल। अरे, ये सब हम ना जाने, कपल, पपल। चलाओ अब आग लगा दो, तुम चाबी घूम ले, चलो गाँव से आया तो। लगा दिन, हम ना जाए थे, जाओ तो झूलो, घूमो। चलाओ, नहीं तो आने अरे, हम ना जाए थे, तुम पता नहीं कौन में बात करता हो यार हमसे, तुम चलो, समझ अच्छा, नहीं यार। नहीं बात करो, चलो आओ, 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 आओ। अरे, नहीं बात करो, आओ। छोड़ो हमका, छोड़ो, हम चल रहे थे। हाँ, चलो आओ, चल वाल नहीं लेते हो, लड़क जाओ भाई, नहीं तेरी। बहुत चलते शहर घूमा, बहुत शहर। लेकिन यह मेरे झलुआ करत हो। बैठो। अरे, ई कौन मेरे झलुआ? पकड़ इका, पकड़ उधर, पकड़। कैसे बैठ रहे हो? अरे उधर पकड़ो, ये देखो, पकड़ो कर। अरे ऐसे। झुलाओ, झुलाओ। अरे ऐसे गिर पड़े, ऐसे ना बैठा जाते हैं। तब कैसे बैठा यार? ले, ले, हमसे ना होता। अरे। कही थे, वही लंका उतारो, बैठो। उतारो, उतारो हमका, रुको, रुको, रुको। वही लंका बैठो। कौन लंका बैठी? अरे, ऐसे बैठो, ऐसे। तुम वहाँ वही लंका बैठी हो। ऐसे बैठो। हाँ, बैठो। हाँ। ए, ई झुलुआ में कौनो मजा नाहीं है। झुलुआ तो हम अपने गाँव में झूलत हन। अरे कल्लू के मेहरुआ का देख के यह में पैंग मारत है ना, अरे कि पूरा जवार देखत था, कहता, हाँ, हाँ, काका। हाँ, देखेन तुम्हार अरे जवार। अपने जवानी की बात बताई था। देखेन तुम्हार जवानी। लखा है कौनो? तुम्हारे लौंडा तुमका पीट के बाद तुम्हारा भौकाल हम सब जाने थे। अरे वो लौंडा है, वो फिर नाहीं है हमसे मिल सकत। देखो तुमका हम हैं। अरे ये सब बकवास है, ये सब कोई काम के नहीं है, खाली यहाँ पैसा फूकब है और कोनो काम नहीं है। सबसे अच्छा होता है गाँव में, अपने गाँव में रहो। वाह बात तुम्हारे हम माने थे। डाल दो तो झूलो। वाह बात तुम्हारे माने थे हम कि गाँव में बढ़िया लागत है। नहीं तो हियाँ की बात है कुछ और है। हाँ, बात है हियाँ कुछ और है। हियाँ अब्बे हम सच कही, हमसे ना उगलवाओ तुम। अरे हटाओ, अरे हियाँ तुम्हें देख के हियाँ आए के देखा है, तुम्हार सब कुछ हमें करतूत पता चल गई है तुम्हारी। अरे बप्पा, कुछ देखा। ये देहाती गंवार कहीं के झूले पे बैठे हैं। एका समझा दो, नहीं तो बार बार आते हमसे आज मार खा जाइए हमसे। अरे बैठो बप्पा। इके मुँह देखो, मुँह देखो, दाँत देखो, इके खाली। अरे हटो का। उफ, ये देहाती गंवार। ए मैडम। ये का कहते रे? का कहते हमका? देखो कौन में मुँह बनाए बनाए हमका का कहते? कहते चाचा नमस्ते। तुम उल्टा पुल्टा समझ लेते हो सब तो थोड़ी सी। हाँ, मतलब यहाँ ये कह रहे हैं कि नमस्ते, नमस्ते कर रहे हैं, आपसे पहले नमस्ते कर रहे हैं। अरे तो नमस्ते। नमस्ते। तो ऐसा पहले बतावे चाहिए ना, तो ऐसा काहे करत रहा रे? और फिर नमस्ते करी, अति संस्कारी। नमस्ते। अति संस्कारी बहू भैया। ना तो, ना, ना, यही में न मिले, गाँव में न मिले, गाँव में यहाँ खाली, मतलब ऐसे खाली घूंघट ओढ़े तो ओढ़े ना। अब कहाँ, अब कहाँ ओढ़ती हैं? हाँ, अब वहू नहीं ओढ़ते, नमस्ते। हाँ। नमस्ते तो हम आज पहले चक्कर ये स्टूपिड कहीं के देहाती गंवार पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं यहाँ। ये का कहत है, देहाती कहत है, तौन तो हमरे समझ में आवत है। देहाती मतलब यहाँ इंग्लिश में, मतलब गाँव वालों का देहाती बोलते हैं इंग्लिश में यहाँ। हाँ, हाँ। तुम समझते ना हो, नमस्ते करी लास्ट में। आप बहुत अच्छे हैं, लेकिन थोड़ी अक्ल इनको दे दीजिए, इनके पास अक्ल नाम की चीज़ नहीं है। का कहे लौंडा हमारा है, हमरे अक्कल नहीं है। हम सच में आपके पास अकल नहीं है, थोड़ी अकल उनसे ले लीजिए, उनसे कुछ सीखिए, ठीक है? मैनर्स। बाबा, तुम बैठो, तुम बैठो, तुम बैठो, तुम। मैडम जी, हम अच्छे हैं। जी। पहली बार कोई कहिस हमसे। तो? शादी करियो। चप्पल का नंबर देखा? शादी भई नहीं, खर्चा परन बढ़ावे लगी। स्टूपिड कहीं के। ये का ऐसा कह के चली जात है रे? तू हंसे लागत है, दांत निकाले लागत है रे। कहाँ हंस रहे हैं? काहे? ये इतना कह के, का कह दी तू रे, रोवे लाग्यो? काहे रोवे लाग्यो तू? चलो, हियाँ आए के खर्चा करायो, 1000-1500 फुकवाए दियो। अगर यही खर्चा हम हुआँ अपने खेत में लगाए दी, तो पिपरमेंट में यहाँ 4 लीटर तेल और बढ़ के आवत हमार। और हियाँ आए के दांत निकाले खातिर। अरे, इधर आ, बताइए। छोड़ हमें, छोड़। अरे, इधर आ, बताइए। का है, बताइयो, बताओ, का बा? सब ठीक है, गोदनवा से कुछ न बतायो, बहुत मारी हमको। अरे, गोदनवा का हम बलाइन है, तोहार हम मक्कारी सब पता रहे हमें। अरे, हम कितने कमीने हो, हमें सब पता है, यही के लिए वो आवत सुनो, सुनो। पहुँच जाई, अब थोड़ी देर में वो पहुँचत है। हम सोचे हमार तुम्हार दुनिया क्या बन जाई। का बन जाई रे? चक्कर, चक्कर। चक्कर तोहरे साथे, चक्कर में यहाँ, चक्कर में ही हमें फंसा दो। वो आई रहा, पता नहीं का का कहत है हमें। वाह, कहत रहा है हम शादी करब वो। तब तू रोवे काहे लागे रहा रे? खुशी के आंसू रहा है, खुशी के आंसू रहा है, देखो रुक ना रहे आंसू, खुशी के आंसू। दूर रह के बात करो, हमारा चश्मा वश्मा सब निकाल दे। अरे खुशी के आंसू रहा है। चलो ठीक है, चलो, जौन होइगा तौन होइगा। अरे मैडम जी, इतनी गोर। स्टूपिड कहीं की, तमीज नाम की चीज नहीं है तुम्हें। क्यों मैडम? अरे मैडम, मैडम, मैडम। दिल खराब है आज। अरे बप्पा। देखो, देखो, हम खुद नहीं बैठ पाए थे, तोरे का होइगा? पता नहीं, चोटाइ गए बप्पा। कत्ती देर लगाए दो, तू कहते हो, अब्बा आए थे, पहुँचे वाले हन। बप्पा पहुँचे? हाँ। अरे बप्पा, यार, बिटेवा मिल गया। सोच बैठो, सोच बैठो, हम खुद नहीं बैठ पाए थे, फिर क्या पीछे? बप्पा, गिरियो ना, अंदर आओ, अंदर आओ, अंदर। अरे देखो। बप्पा, बप्पा, बप्पा। बैठो, बैठो। बप्पा। हाँ। जानते हो? का हो? अब्बा हम बिटेवा देखे नहीं। हाँ। अब इतनी बप्पा नीक बिटेवा रहा है। साच पूछ लूँ तो गुलाब कस रहा बिल्कुल। हमका बियाह करवा दो बप्पा। अरे, ई हम ना जान पाए थे तो कोनो बिटियावा देख लिया तो ऐसे तोहार ऐसे पगलावन तना काहे करे लागत है एक्टिंग, तो हम नहीं समझ पाई। बप्पा, तुमका मालूम है ना कि उके साथ हम बिहाव करें जो लखनऊ वाली से, वह रात में हमका बहुत उका करत है, हमका गुस्सा उस्सा दिवावत है। एक मेहरुआ राख नहीं पावत हो, हम खर्चा हम देइत है। अरे तो बप्पा ना, खर्चा ना देव तुम। तुम अब देखो, जब कमाए लागब हम ना, तो यूं, यूं, यूं रुपया तुमका दे देब। तो यूं, यूं ना करा करो भैया, हम तुम्हारी यूं, यूं करके, मतलब, सुन के हम थक चुके हैं, हमार खोपड़ी एकदम हट जात है जब तू यूं, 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 यूं करे लाग। बप्पा, हमका ये बताओ। रुपया कमाए के एक नहीं, मेहरुआ चार रखी हैं ये। बप्पा, मेहरुआ रखी। वाह। बड़ा फायदा है, जाना तो। एक लखनऊ के होई, एक चीन के होई, एक जापान के होई, एक स्विट्जरलैंड के होई और एक पाकिस्तान के होई। पाकिस्तान की मेहरुआ बहुत नीकी है बप्पा। अरे तो हिंदुस्तान इतना दूर दूर से कौन जरूरी है लावे के? अरे दूर दूर से लाए, यो फायदा, बाई चांस तुम बाहर गयो कहूँ कौनो देश में और फंस गयो, तो हमार जब ससुराल रही तो तुम वहाँ टिक जाए, रुक जाए आराम से। नहीं तो बप्पा बताओ तो हमको। अरे तो यह उम्र में हम बाहर का करे जाबे, हम हिये उ लइके चला आवा का ना हो के भुलनवा? अरे वो पता नहीं कहाँ चला गया, भुलनवा कहाँ? चक्कर में वहू पड़ा रहा, भुलनवा रे, भुलनवा रे। सुनी, पता नहीं कहाँ चला गया है, यहाँ तोरे घुराया थोड़ा सुनी हो। बप्पा, हम अब्बे आए हैं। अकेल हमें बैठा के चला गया है, कहा था अब्बे आई था। तो तुम इनका मतलब पार्ले बिस्कुट उस्कुट नहीं खाए हो, कुछ हुआ है? कुछ नहीं, कुछ नहीं खावा, सवेरे से खाली हमें इधर उधर यही बगिया में घुमावत है खाली बस। बप्पा, इका बगिया नहीं बोला था, बेइज्जती करू होगा। इका पार्क बोला था, पार्क हो। अरे, हमें तो बगिया ही दिखात है, मैं मारने वाला आदमी। बप्पा, इमा पार्क इसको बोलते हैं, पार्क। और हियाँ जाए तो का मामला है? अरे, तुम समझत नहीं हो कुछ। हम जैसे उनका ओका लेके आए, अरे बप्पा, बिटिया हमका बियाह करा दो आए। ठीक, हम वहस करबा। वा, ओका तुम, वा गुदनवा, उ भुलनवा के दे दो। वा, जो हमार मेहरवा है, ओका भुलनवा के दे दो तुम। लेकिन हमका तो वहाँ चाहिए मेहरवा। कौन चाहिए, कौन चाहिए? अरे, हम अब्बा तू दिन भर बदला करत हो इधर उधर, का किया करत हो ये? रोज रोज देखो तोरे हम ई बियाह, ई सब बेहन परेशान थी, ठीक है? वो अब्बे आवा रहा, हमें परेशान करी, पता नहीं कौन ये किया, ये रहा, वो हमें पता नहीं का कही, तब वो नमस्ते करे, तब वो मुस्कुराए, पता नहीं का बकत है, कुछ समझे बप्पा, तुमका लाइन तो नहीं दिए रहे वो? हमें लाइन काहे दी? अरे, तुम नीक नहीं लागत, तुम्हारे गोर गोर लागत हो तुम, तो हमारा बियाह पक्का है ना उसे? नीक हम लागित है, बियाह तोहार पक्का होत है, हम तोहार बात नहीं समझ पाइत है। अरे बप्पा, मजाक करित रहा। हमका वहाँ जाई तो हमार वाली ले लो, तुम हमार वाली मेहरवा ले लो और उका दे दो। ये का कहत है रे? मतलब, अरे पतोहिया के तुम ना राखियो, पतोहिया के ना राखियो। अरे वो जौन भुलनवा है, उका दे दो। भुलनवा, देखो, हम भुलनवा के बुलाए ले है इथन, ठीक? अब अपन तुम्हारे पतोहिया है, उका लाके मिले इथन। अब्बा लेके आए थे ना, तुम हिये रुको बप्पा। देखो, अरे, बप्पा, बप्पा। गिराई दी। अरे, बप्पा, बप्पा, या, बप्पा। चश्मा गिराई दी हमार। उतार हमार, उतार यहाँ से, उतार। उतार। बप्पा, बप्पा। अरे भुलनवा रे। का होइगा, का होइगा? अरे, डेरात काहे रे? अबे रोए काहे रहे रे? अबे भुलनवा। अबे रो ना, रो ना, रो, का होइगा? का होइगा, बताओ, बताओ। उसने यहाँ बिटियावा मिली रहा है। तो? वो बप्पा गरियावत रहा है, बप्पा हमका भगा दिन उत्ते से। हम बहुत मना ले। अरे बप्पा तो कहत रहा तुम उनका बैठार के उधर तो बिटियावा टाके गए हो तुम। ऐसे कुछ नहीं है, हमका बिटियावा लागत रहा नहीं है कि। तब? हम कह बियाह करवा दो। तो? तुम मारे ला तो भगा दे। अबे रो ना। अबे हम तुम्हारी कहते, चलो तुम वो हमार वाली जो मेहरुआ है, वह तुम ले लो, ठीक? गाँव वाली जो लइके तुम पटा के आ रहा हो। हम है तो तुमका दे रहा ना, अब तुम अरे तो तुम ले लो ना भाई ना, और हम यार मेहरुआ अब्बे देखें, अतनी गुलाब कस नीक हम तो, हमहू देखे ना, वो आए हमका चाहिए। तो वो है चाहिए, तुमका पुरान ना चाहिए, हैं? हमार पुरान चड्ढी पहने रहो, भूलियो कि नहीं, हैं? हमार पुरान बताओ ना भैया, हाँ, तो हमार पुरान मेहरुआ ले ले तुम, हैं? और हम नई वाली मेहरुआ ले लेबे, हैं? और चलो तुम बप्पा पा चलो, बप्पा पा चलो। चलो। बप्पा पा चलो। बप्पा तुम चलो, हैं? और हम अब्बा वो पुरनकी मेहरुआ तुमका ले लेबे, नई वाली हम ले लेबे। क्या बात है, क्या बात है। अरे बप्पा। आइ गयो, आइ गयो। यू छोड़ चला गा रहा, तू पता नहीं कहाँ गायब हो गयो रहा। हम यहाँ अकेले बैठे रहन, पता नहीं कौन कौन, कैसे कैसे लोग यहाँ पर आवत रहे। हाँ। तो और का? अरे, तो कोनो पटा वटा तो नहीं तुमसे? मतलब, लाइन वाइन तो नहीं दी होगा तुमका? बहुत लाइन देते बुढ़वा, हल्के, हल्के में ना लियो इनका। हम कह दिए, हम सब बता देंगे। मजाक। हमार गोदना कोई का व्यवहार। वो अपना तोहार व्यवहार तो बहुत दिन से है, दिन भर मेहरुआ हार वहार अदली बदली करते आओ। बप्पा! अदली बदली का, जब बताओ तो, जब चड्ढी बदल सकत है तो का मेहरुआ ना बदल सकत है? बप्पा, जब छोट रहन ना, जब तुम यहाँ चड्ढी लावत रहो, तो एक दिन यू जा रहा पहिन का, एक दिन हम पहिन का जात रहन, याद है कि भूल गयो तुम? याद है, हैं? याद है, सब एक बार तो हम केलक पत्ता पहिन का गए रहन, तो भैंसवा खाए ली रहा, याद है कि भूल गयो? हमें याद है यार। भाई बप्पा, बस मजाक हो गया। अब सुनो, इका हम अपन पुरान वाली मेहरुआ दे देब, ठीक? और जौन या मेहरुआ लखनऊ वाली हम पटाए हैं ना भाई, अरे हमका देखी जब मार गुलगुला हो गया, हमसे जान का कही, "You are very, very cook, काई कुई," पता नहीं अंग्रेजी में का का कही के, तो हमका बड़ा सुकून पहुंचा। हमरे दिल में ऐसा इंग्लिश वाला मास्टर हमका का मतलब बताई ना है। का बताई ना है? हाँ, हम तुमसे बियाह करब, इका मतलब होते। ये, अरे बहुत अच्छी अच्छी अंग्रेजी बोल के गए ना जब। हाँ। वो बात जौन मैं कहा था कि हमका रत्तियो भर नीक नाई लागत है। तो वो इंग्लिश तुमका नाई नीक लागी। अंग्रेजी जौन मास्टर हैं, हाँ। वो हमसे, हमरे आगे खाली इंग्लिश बोलते हैं कि अंग्रेजी, अरे हमका अंग्रेजी हम कुछ नाई जाने था, कुल मिला के बियाह दोसर दिन भर बदला करते तो हमें नाई नीक लागत है। वो बेटेवा तुम लइके गयो, ओका ई रख लिहिस। हाँ। अब आज फिर बतावा था ये बिटिया और फंसा अरे भाई यार, तो ये का करत है, ये हम ना समझ पाए था जिंदगी। बप्पा, बिहाव हम करबै, मजा हम मारब एक बार, फिर इनका दे देब गिफ्ट में, और ज्यादा होई तो तुमहू के दे देब। बहुरिया है तो तुम, मतलब, थोड़ा सेवा करी। हाँ, तो ये का रे? बेर बेर तो हमें काहे बजाओ था? बेर बेर हम, अब दोबारा हम तो गोधन भाई, ऐसे अरे बप्पा, वाह मेहरुआ तुमरे खातिर इका दे देब कि तुम्हारा पाँव दबाई, हाथ मली, बुढ़ापा में तो अब बहुरिया तेल ना लगे हैं, देखो, बात साफ है। ए, हाँ। तुमका मेहरुआ अपन गिफ्ट कर रहे हैं, मान के चलो, पैक कर। तो इनका कौन दिया हो? का कर रहे हैं? अरे, मतलब, हम चार बिटेवा फंसाए रहे ना एक सुशीला के यहाँ, तो उन्हों के लिए सुशीला के दुल्हा लेके उनका मुंबई ले गवा है। रोवा मुंबई ले गया, काल ही बात हमसे बड़ा कैसे हम घर में बैठी हैं चुप्पे अकेले और पिछवारे वाले कमरा से चली आओ तुम, तो हम कहें चले आए हम, लेकिन अत्ती टाइम ना आइबे। हमरा तो सुशीला फोन करी ना, हमसे कहती है मुंबई में हम। अरे तुम्हार सच्चू प्यार थोड़े, जी के पास रुपया, उका सब पैसा। मतलब वहे पा बिटेवा खूब के। तो बप्पा, हम जैसन बिटेवा ढूंढ रहे हैं और तुम हिये बैठो, ई गोदनवा का लेके जाओ, बैठो। भाग जाओ, सब बप्पा, जाओ, बप्पा, तुम बैठो, हम आए गए ना, आए गए। देखा बप्पा, तो हिये कौन रुको, आए गए हम। मतलब हियाँ लाई के हमें हियाँ कहीं से अब आए थे, खाली हमें हियाँ बैठा के चला गया है और तू भाग गया और हवा भाग गया है अब। अरे हमका मेहरुआ दे दिया इस भाई, कोई नहीं भगवान दे, बढ़िया है। एक चक्कर हमार कहे के मतलब है, एक चक्कर चाहे फंसाए लियो, चाहे बियाह कर लियो, ओका रखो सही से। हम कब तक जिंदगी भर बियाह करबा करबा बताओ, हमार खुद अरे आइस भाई हमका नहीं मिली, बताओ अपन बेही ठेही हमका दे रहा, हमार माल हमका वापस कर रहा और का। माल? अरे मतलब दुल्हन हमार हमका वापस कर रहा और का। माल काहे कहा तो माल? खत्म हो चुका था। इस मेहरुआ अपन पूरन किया और का। अरे बप्पा, ये देखो बहुरिया लिया है। Stupid, ये तो वही गंवार है। ये वही लौंडिया है जौन हुआ पर हमसे मिले रहा और हमें पता नहीं कहाँ कहाँ पे। Excuse me। ये कौन है देहाती का? ये हमरा बप्पा है, बप्पा हमका बहुत प्यार करता है और वो हमरा दोस्त हुआ है। तुम इधर आ जाओ बेबी। भाई, भाई कहो। भाई, भाई का हमार भी। Excuse me, ये देहाती गंवार के इनको तमीज से समझा लो, ना तो अब हमार हाथ उठ जाए। इन्होंने मुझे अरे टक, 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 अरे नहीं जान पाई नहीं कि बुढ़ापा। हाँ, मुँह बाए खड़े हैं यहाँ पर। गाधन यू नहीं हुई। हाँ। देखो, यही हमार बेइज्जती। Excuse me। अरे, ये का कहा थे? मैडम साहब, तुम पता नहीं का कहा थे। अरे, shut up। अरे, अरे, अब घर में जौन कहा को खाना पीना नीक, नीक बोले, जौन Stupid के गंवार के। ए, मैडम जी। Just shut up। ए, मैडम जी, मारे कुछ ना कहो। हमरो पढ़े है, यहो। Just shut up, यार। पप्पा हमका खवाई, पवाई, इतने बड़े हट यहाँ से, stupid। Bappa, तुम्हारा चक्कर में मेरा अरे, चल आए भाई। ना होई ब्याह होई, देखा तो कौन में कौन, कौन, कौन बात कहत ही, पता नहीं। उमा कुछ हमरे समझ में ना आया था, का कहत ही, और लागत है कुछ नीक बात ना कहत है, जौन, जौन अरे सुनो, रहा। हमारे इंग्लिश वाले मास्टर बतावत रहे कि आदमी वाली गरियावत है गारी। हाँ। तो वही गरियावत रही का ब्याह कुछ ना होई, और ना अब हम अइबे हियाँ पर। चल, चलो, चलो, ब्याह नहीं होई।